ई केके फोन आवत बा? बढ़निया नीरे में आफत मचाए दिहे बाटेन। टिनिन, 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 टिनिन लगाए रहत ही। हेलो, हाँ बाबू, का करत बाटी का? आ रही है खेते के, तो हम सोचे यहीं बढ़नी रहा तो बढ़निया नीरत रहे हैं, नीरे चली। उ जतवा में पीसत ही ना आटा, गेहूं, चाउर, हरदी, मसाला, तब यही खातिर हम के लेहे चली थोड़ से। वे नीरत रहे। आवत बाटी, बहुत जल्दी जल्दी आवत है। हाय अभी छोटी हूँ बालम, जवान होने दे, मेरे गोरे गालों का पूरा सामान होने दे। हाँ बाबू, आवत बाटी घरे। अच्छा। दुल्हन, ए दुल्हन, कहाँ हरदम लाइन में लगी रहत हो, जब देखा तब ऐसे चपकिन रहत हो, कम से कम हमहू से बतियाई लेवा करा। का हो बाबू, का देत है? मारा इठत गोर्रत बाटे, बर्रा जात बाटे, का है बतावा? मारा इठत गोर्रा बर्रा जात बाटे, का भवा है? अरे तू तो बाबू कह के हमार पूरा तापमान खराब कर देत हू। अरे बाप रे बाप, ई बुढ़वा है के हवाई भगवान? आवा भेंटा तनी के। अच्छा, एक बात बताओ। हाँ, बोला। हम तोका जब देखी त तई हरदम चपकी रहत है का लेके? बतियात रहे, फोन आए रहा। अच्छा, फोने में चपकी रहत है। तो के का, कहाँ चपकी बाटी तोका? हमार त जियरे घबराई लागत है, तोका देखी त कानी काहे। का भवा बा तोहरे? ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, चुम्मा लैला। ई तू बुढ़ऊ आटा के आटे, हाँ? तोहरे समझ में ना आवत बाटे। अरे का ई गाना गावत है तू? ऐसे गाना गाए जात है? हाय तोर आइटम बम जवानी देख के ना, बाप रे। ई पता ना का नी काऊ खात है, इतना चिक्कन बा। पूरा जहाँ से देखा वहीं से चिकनात है, चली जात बाटे। ओ, पेले से तो हमरे जंघिया में फाट फाट एकदम बकलवा निकुली के ऊपर छरछरात बाटे। अरे रजऊ त चली गईले दिल्ली, बलम अब खटिया कैसे हिली। हमार त जियरा ही नाही लागत रतिया, का बताई, का जनी कहिया अइहीं। गाना ही गाए गाए रात काटब लागत बा। छिनरी मार फुलवरिये में घसियो जाम आई बाटे। अरे बाप। ये एक जिए बाई। अरे बाप रे। दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन। का या? त एक लोटा पानी दे दे तू, हमार गला एकदम सूख गवा बाटाई। एक काम करत रही, देखी अढ़ाई देही, देखत नाहीं हाथ फना बा, जाके लाइके पी ले, खुदे नाहीं पी पावत है लाइके पानी एक लोटा। तू एक लोटा पानी नाहीं दे सकत यहा? हमार जमाना रहा ना, त जौन है सास ससुर बैठ के खाना खाए त पतोह वैसे हिलावत रहे, हिलावत रहे। अरे बाप हो बाप, हिलावत रहीन, ई का हुआ है? अरे पंखी हिलावत है पगलाऊ, पंखी। तोहरे इतना ना सहूर बाटाई। तू इतना ही बात करता, पंखी हिलावत रहे। हमरे अम्मा के जमाने में बुढ़वा बुढ़िया जौन रहन भैया, पहिले जमाने के हर चलवावत रहन, बैल लइ जाए खेते में, अकेला ही दिन दिन भर। अउ आज के जमाने में कैसे टांग फैला के टीवी देखत ही। बतावत, आ जा एक लोटा पानी ले आ, चुप पावत। पी ले, जा नटाई सी छिला पे। तोहरो वही जवानी एकदम कगारे पाए बा और तुहू वैसे लपलपात यहा। अरे बाप रे बाप, ये हमार जवानी निहारत है, देखा पहिले। एक लोटा पानी जवानी हमार कगारे पाई बा। कहाँ भगा जाता है? ढेर तोहार बोली चढ़ गई बा। हाँ, हमार जवानी चढ़त बा, तोहार जबान नहीं चढ़ी जावत बोलत। काहे ना बोली? हमार जवानी गरमान बा। ये नटैया न दाब देब, कौनो दिन तो साफ होइ जाबे। किनारे हो। कहा यार बाबू, आज भौजी तू फिर हार गया। चुप, हरामखोर नहीं तो। तोरे जैसा शैतान पैदा करके हम पछतात ही। काहे? तबही आज बढ़ चढ़ के बोलत बाटे। तू ससुर है रे, मेहरंडा होइ गया है एकदम। वो अपन मेहर लेके परेशान रहे, तू अपने भौजाई पीछे परेशान रहे। वाह भाई वाह, खूब बतावत है, जैसे हम उनका चटावत ही कुछ। का मालूम चटौते होबे त हमें का मालूम। का हो, का? तू हमार जवानी निहरबा तोहका हम नेउतब ना, छोड़ देब ना। ए देवर भोला। का भौजी? कहत ही। हाँ? इनका कुछ चाहिए अब। का चाहे? कमी पड़ी गई इनकर। इनका? हाँ। का चीज के? इनके अखिया देखात कम, कनमा सुनात कम। सही में? कही कुछ और तो सुनही कुछ और, पकड़ाओ कुछ और तो पकड़ लेही कुछ और। का का पकड़ेन? अरे बाप, हम का बताई, हम तो बिया गए। इनके आँखी के जौन चश्मा बने, हाँ, हाँ। एकर शीशा बदलवाए दे, न कौनो दिन कुछ और टोटा लगी। खराब होइ जब काई? का जानी, देखत हा कैसे ताड़त है, कुछ कुछ नहीं। हम समझ में आवत है हमके है। हाँ बे, तोका पहचानत हबे यही। तै भोलवैया है ना? भोलवैया है कि नहीं? हाँ, हाँ। तहुक चिन्हत ही, इहुक चिन्हत ही। बड़की लिपस्टिक लगा के आई यही झगड़ा कराई। हरामखोर हो नहीं तो। हमार लिपस्टिक ये तोहरे अखी में काहे चटकी जात बा? अरे जब इतना गाढ़ के लगाउबे चटके ना। अपने भतारे के खातिर शौक श्रृंगार करे तोहरे खातिर। माँ भतार बना जरा बा त करब ना का, मर जाई तब करबे का? भौजी, अच्छा, बस कर, चुप। ए, भौजी ब्यूटी पार्लर से गई रही सब लिया लिपस्टिक। तबई चिकनानी न बाटे, तबई तू अपने भौजी के पीछे लगाई यहाँ, ससुर। तब पाछे लगी तो आगे जाई का? दुष्ट नहीं तो, तू वैसे ना हा। अरे भौजी, बाबू आँखी से नाहीं देखते हैं, बाबू दिल से देखा थे। अउ का? पहले बताए होता, देखी दिला तहार कितना बड़ा बा। हाँ, दुल्हन, अपने दिलवा से देखी था, दिलवा से। हमरे दिलवा में तो अखिया नाहीं लगा बा बुढ़ऊ, तोहरे दिले में आँखी कैसे लाग गवा, बताओ। तोहरे कना देखाए? अति मुँहते बाटा बुढ़ऊ। ऑपरेशन कराए हैं दिलवा के ना बाबू? हाँ। हाँ। चिरवाए फरवाए डाले। सठिया गया। सठिया गया। चला चली भौजी। अरे तू फिर चला जाता है, पनिया नहीं पियावत है, तई देर। काहे तोरे हाथे गोड़ में लगवा मारे का? जाके उठ नाहीं पी पावत है यार। गरमाने। आए के खटिया के उचौनी तोड़त। गरमाने, गरमाने ना कहा करा हमका। का करबे? का करबे? नटैया दाब देवे, कई दिन मर जाब, कउनो दिन खाना में जहर मिलाई के हाँ, भौजी। गरमाई है बोलत है। अरे लइटिया कट गई का? भोला, ए भोला बेटवा। लगे तो वही तोहरे। अरे तनी हाथे वाला बेना घुमौता, लइटिया कट गई यार। ऐसा है बाबू। हाँ। हम तोहार नौकर नहीं, समझा? लाइट कट गई बा, लाइट वाला आए तो तोहका बेना घुमाए, तब तू हवा लेहा बका दे। बोलत हा। ए भोला, पंखवा बंद होई तो कहत है बाबू करी मोहना बाए रहे से। तनी तनी तो हौना लगबई करी उनके। ए जबरदस्ती कहत है भोला बेना हौक द हमरे। अपने मुँहे बोली ही तो हवा आई। देखा हम बोलत ही आवत नाहीं बा। मुँह ना दुलहिन, तोहार मजाक बहुत बढ़िया वाला अरे बुढ़ऊ, मजाक नाहीं करत ही। हम कहत ही मुँहवा से ऐसे तनी तेज तेज बोलबा, लठिया हमरे हियाँ कहाँ डाली। तेज तेज बोलबा, तो हम ना तो लगबई करी। बोला तनी। अरे हमरे बोले से हवा लागी? रुक जा, तोहरे सासू के बोलाई तब बताई था। का करी होय? बड़ा बूढ़ा बूढ़ा चिल्लाता, बूढ़ा के माथे फुलाया। वो तो कहीं नैहरे का उतारा काटत है। मजा आया। हाँ, का दाँत चियारत, हम पे बेना ना डोलाऊ ने। लतही डोलावा। हटा उहर। अरे दुलहिन, तोहरे हथवा बड़ा बढ़िया लागत धरा उही जा पड़ा रहो, पड़ा रहो, उहो थकावे मंदा बाटे है। आराम करे तनी बेनवा का। देखा, हमरे गर्मी ना लागत बा, मुँहे बोलत है। लेकिन हमरे तो ऐसे शीतली छूटत बाटे। देखा ना बही जाया। हमेशा पेरुआ सा तू हंसत रहत। तो का करी, इतना बढ़िया से बोलत है, हमरे हंसाई छूटत बा। हाँ, देख ले। अरे भौजी। दाँत ना चियार कई दे, बेना ना डोलाऊ। हमरे लगे धई, जय दैया धरा, हमार जियर जरत बाटे देख। भोला बेटवा, एका समझौता है ना। भौजी बहुत बातई बात में खूब घुमावत आ, तू अच्छे से बेना हमका बढ़िया थमाई दे। जौनी हम लई लई डोलाई ने। भोला बेटवा। का? तनी कह दे, एका हमार अब भाई, तोरे रहिए में डाल के हुरेर दे भाई। कहा तई ना डोलौबे, ना डोलौबे, हमरे ना थकाई लगी बा। जबरदस्ती जिन करा करा, ठीक है? ए दुलहिन, 4 महीना दुलहिन गरमी के दिनवा, तनी तू हमरे हौका, तनी हम तोहरे हौकी। हम तो ना हौकब, तोहका हौका, हौका भैया। अरे भगवान, तू कैसन का दुलहिन हऊ हमार? देखा जौन है। दिन भर काम कइके हम थक गई है, जाना नहीं। अरे तो हमहू यह करवटा से वह करवटा, यह करवटा से वह करवटा, हमहू थक गवा ही, मच्छर सारे जहाँ ना तहाँ छिछोर लेता हाँ। हाँ, तो लाइटिंग बिल ना भरबा, तो ऐसे लाइट कटत रहे, तो ऐसे हम कई बिन तरसत रहा। हाँ, ससुर का नाते तो तू काहे बरे बाटा, ए काहे बरे बाटिन? हम बुढ़ाई दाई हिया, एक खटिया तोरब। केतना चोकरत हा तू नटाई फार फार के। कान नी कौन मुसाइन हाथ डाले रही नटाई में करी। तनी तनी नाई हो सकत है। हट, ये हम हाउ कब बहिन तो हाँ बहिन, निपोरिंग देवे कहीं नहीं है। बुढ़ाई दाई जबरदस्ती जिन करे ना, पेलाव लाई जाए, कहो तो हमार मतलब पतो हो पेल दे समझ की। हाँ। भला तै चुप रहे, तै चुप रहे, वही पीछे तै लड़त है। जनाज बा बुढ़ऊ, आज हम तोका साफ कइ देब, तेरही रही मनवाई दी हम। हाँ, हाँ, दुलहिन सही कहत हूँ, सही कहत हूँ। हमार तेरहिया कइ दे तू, हम पुड़िया खाइ ले। हे, पुड़िया ना खाली मोबाइल। अरे, लंका लार टपकत बन कर। हे, लंका। तोका मार और के फेंक दिया, फाफा मऊ घाटे। अरे बाप रे बाप, ई तो हमका मारे चक्कर में परी बाटइ। पूड़ी हम सबे खा। आहा। हे भैया, अरे, तोसी से हम एक बात बतावत ही, आपन मरे से पहले आपन तेरही कइ लेत जाया और पूड़ी उड़ी खाइ लेत जाया, नहीं देसो भरे के उठाई गिर रही, पूड़ी खाई चला जाई और तोहका खाए के मिलबे न करे। एसे बढ़िया है, तू से आपन मरे से पहले तेरही कइ लेत जाया। और के के तेरही करे, कमेंट में बतावत जाया हमका जरूर।